हमारी गाय बहुत सुंदर है, मगर बहुत महंगी है। हमारी गाय भूसा के साथ साथ हरियर भी खाती है और भूसा न होने पर हरियर बिल्कुल नहीं खाती है। गुरुजी नमस्ते। बैठ जाओ बच्चों, बैठ जाओ, बैठ जाओ। बच्चों, ये बताओ, कल तुम लोग से बोला गया था गाय पर निबंध लिखने के लिए, लिख कर लाए हो तुम लोग? जी गुरुजी। चलो, एक एक करके लाओ, कॉपी दिखाओ। बेटा पप्पू, तुम आओ, पहले दिखाओ अपनी कॉपी। जी गुरुजी, आवत ही। ला गुरुजी। जी, लाओ। पप्पू, तुम्हारा तो बहुत सही है। चलो ठीक है, बैठो। बहुत वेरी गुड पप्पू। सुरेंद्र, तुम आओ। जी गुरुजी, आ रहे हैं। लीजिए गुरुजी। बहुत बढ़िया सुरेंद्र, तुम गधा से अब सुधर रहे हो तुम। यस सर। बहुत अच्छा, चलो बैठो। मंटू बेटवा, अब तुम आओ। जी गुरुजी, आवत ही। जी गुरुजी। मंटू बेटवा, ई तोहार कौन स्टाइल अटे? तोहका कहे रहे बार कटवाए का है ना, बार काहे नहीं कटवाया? गुरुजी, हमरे अम्मा मानता माने हैं, मैहर में बनी। मैहर में बनी? इतना बेकार लागत है तू लोग। अब ई बतावा, तोहका कहे रहे गाय पे निबंध लिख के लियाओ, लियाया? लियाए गुरुजी। अच्छा। ला गुरुजी। बेवकूफ, ये क्या लिख के लाए हो तुम? तुहिन तो कहे रहा गुरुजी, गाय के ऊपर निबंध लिख के लियाया, हम लियाए। ऐसे कहा था लिखने के लिए तुमको? का भा गुरुजी? ऐसे नहीं लिखना था बेवकूफ, जैसे सारे बच्चे लिख के लाए हो वैसे लिखना था। गाय के बारे में लिखना था, गाय पर निबंध नहीं, गाय के बारे में लिखना था। तुम गाय बना के उस पर निबंध लिख दियो। अच्छा गुरुजी, एका तो हम खड़े खड़े सुना सकी थी। अच्छा चलो फिर उस तरफ मुंह करके सुनाओ फिर। जी गुरुजी। हाँ, सुनाओ। हमारी गाय बहुत सुंदर है, मगर बहुत महंगी है। हमारी गाय भूसा के साथ साथ हरियर भी खाती है और भूसा न होने पर हरियर बिल्कुल नहीं खाती है। अगर चूनी चोकर नहीं देते हैं तो दूध बिल्कुल नहीं देती है और जबरदस्ती दूध निकालने पर बहुत लात मारती है। ये बेवकूफ, निबंध सुना रहे हो कि तुम अपने घर की कहानी सुना रहे हो? गुरुजी, निबंध त या, गाय के बारे में सुनावत ही। निबंध सुनावत है, घरे के अपने कहानी बतावत है। गुरुजी, हमका इतना ही आवत है। क्लास भरे में सबसे गधा लड़किया तू ही ना हा। चला अपने जगह जा बैठा, तो कुछ नहीं आवत जात। अच्छा गुरुजी। अच्छा बच्चों, बताओ, 15 अगस्त क्यों मनाया जाता है? पप्पू, तुम बताओ बेटा, पप्पू, तुम बताओ, 15 अगस्त क्यों मनाया जाता है? जी गुरुजी। सर जी, लड्डू खाए बरे 15 अगस्त मनावा जाता है। इतना बड़ा बड़ा लड्डू मिला था। बैठ जा बेवकूफ, तुम्हें पता है कुछ? 15 अगस्त को क्या हुआ था? मैं बताता हूँ तुम्हें क्या हुआ था। 15 अगस्त दिन हमारा भारत आजाद हुआ था। बेवकूफ, तुम्हें अच्छी बात बता रहा हूँ, तुम लोग ताली बजा रहे हो। गुरुजी, प्रधाने सुरती ठोकत हैं, हमका लगा ताली बजावत हैं, हमहू से बजा दी। हम तुम्हें प्रधान इतनी अच्छी बात बता रहे हो, तुम सुरती ठोक रहे हो। गुरुजी, नशा दाबे रहे, का करे? बैठो बेवकूफ, यहाँ तुम पढ़ने आते हो कि नशा करने आते हो? बैठो। हाँ, तो हम क्या कह रहे थे कि 15 अगस्त के दिन ही हमारा देश आजाद हुआ था। इसके पहले हम लोग अंग्रेज के गुलाम हुआ करते थे। गुरुजी, केकर गुलाम रहे हम सब? हम लोग अंग्रेजों के गुलाम थे। लेकिन गुरुजी, हमरे अम्मा त कहत रहेन, आजकल के लड़कियां अपने मेहरारू के गुलाम हैं। हमका लागत गुरुजी, आजकल के मेहरारू ही अंग्रेजन के बिटिया हैं, जौन अपने देश के गुलाम बनाए रहे। अरे बेवकूफ, हम लोग का तलाक करवाओगे क्या तुम? पप्पू, ओ मुत्तू, सीधे बैठो, तुम लड़ाई कर रहे हो। बैठो सीधे से। बेवकूफ कहीं के, गधा। पढ़ना लिखना तो है नहीं, लड़ाई करने आते हो। सुरेंद्र, तुम यहाँ आओ, आओ, दो को पहाड़ा सुनाओ पहले, आओ। दो का पहाड़ा सुनाओ। दो का दो, दो दूनी चार, दो तीन छः, दो चौका आठ, दो पाँच। आधा पादा नून, चबादा बादा। चल तई गुरुजी के बतावा। गुरुजी, बात बात के आधा पादा खेलत। 5, 48, 55। सुरेंद्र, तुम चलो बैठो तो। Yes sir. बेवकूफ, यहाँ पढ़ने आते हो कि आदा पादा खेलने आते हो तुम लोग पाद पाद के? गुरुजी, पाद के मानत ना रानी, मेरे में आदा पादा करे लाग। क्या पादा कर रहे हो तुम लोग? पढ़ो, किताब निकालो। पढ़ना लिखना है नहीं बेवकूफ, पढ़ो सब कोई। मंटू बेटा, तुम इधर आओ। हाँ गुरुजी, आवत है। जी गुरुजी, बतावा। मंटू बेटा, तुम 8 का पहाड़ा सुनाओ। जी गुरुजी। हाँ, सुनाओ। 8 एकम 8, 8 दूनी 16, 8 तिया 24, 8 चौका हइया, 8 पंजे हइया, 8 छक्के हइया, 8 दहम 80। बेवकूफ, ये क्या है? हैया ही हैया। गुरुजी, बोल भूल गए, लेकिन धुन पूरी याद है। तो हैया ही हैया पढ़ोगे? अच्छा गुरुजी, जाई बैठी। हाँ, जा बैठो, चलो बैठो। चलो पप्पू, अब तुम खड़े हो जाओ। जी गुरुजी। चलो, एक सवाल पूछ रहे, एक सवाल तुम बताओ। मान लो तुम्हारे पास पांच केला है और तुमने दो केला मंटू को दे दिए, तुम्हारे पास कितने केले बचे? गुरुजी, पाँच केला। अरे बेवकूफ, जब तुमने पांच केले में दो केले मंटू को दे दिए, तुम्हारे पास पांच केला कैसे बचेगा? गुरुजी, हम अपन केला इनका देबे न करब। अरे बेवकूफ, तुम्हें कुछ आता जाता नहीं है, बस ये आदा पादा खेलो, बस पादो पादो वाला खेलो। चलो बैठो तुम, बेवकूफ। मंटू, अब तुम खड़े हो। अच्छा गुरुजी। अच्छा चलो मंटू, तुम बताओ, तुम्हारे पास आठ आम है, दो आम पप्पू को दे दिए, तुम्हारे पास कितने आम बचे? गुरुजी, आठ आम। वो कैसे बेवकूफ? गुरुजी, एन हमका अपन केला नहीं देन, हम इनका अपन आमो न। तुम दोनों एक नंबर के नालायक हो। पप्पू, तुम दोनों आओ यहाँ पर, चल के मुर्गा बन जाओ, चलो बनो। गुरुजी, मुर्गा बनाए कौनो फायदा नहीं है। अगर चाहत मुर्गी बनाए दे, जौने हमसे तोका अंडो दे। बदतमीज, चलो दोनों लोग मुर्गा बनो। तुम लोग भी ठीक से पढ़ो, नहीं तुम लोग को भी मुर्गा बना देंगे। और बाकी लोग कहाँ गए? गुरुजी, जब आप इन सब जन के मुर्गा बनवात रहेन हैं, तो उन लोग डर के मारा भाग गए। चलो, भाग जाने दो, कल तो स्कूल आएंगे ना, तब उनको बताएंगे हम। गुरुजी, गोड़वा पिराए लाग, खड़ा हो जाई का? हाँ, खड़े हो जाओ, खड़े हो जाओ। और तुम दोनों लोग जाओ, अपने बाप को लिवा कर आओ। ठीक है। जाओ, तुरंत लिवा कर आओ अपने बाप को। और तुम लोग एक एक पन्ना नकल लिखो, अभी थोड़ी देर में चेक करूंगा। इन दोनों के चक्कर में मेरा सर दर्द करने लगा, थोड़ा देर आराम कर लूं। ओ मास्टर साहब। गुरुजी। मास्टर साहब। बाबू के लिया आए। अबे किस चीज से आया? बड़ा जल्दी आ गया बे तू। गुरुजी, दरवाजा से। दरवाजा से? हाँ। दरवाजा से कैसे आया? पहले वो वाला गेट खोले, फिर ऐसे, ऐसे। अबे कैसे आया है तू घर से? अच्छा, कैसे आया पूछता? हाँ। साइकिल से गुरुजी। साइकिल से? साइकिल से आया, इतना जल्दी पहुंच आया? नहीं, मेरा मतलब मोटरसाइकिल। अच्छा, मोटरसाइकिल से आया। अबे मंटू, ये किसको लाया? ये तो जैसे कटप्पा दिख रहा है पूरा। अरे मास्टर साहब, कटप्पा में वो लड़का है। अबे मंटू, तुम्हारे पिताजी क्या करते हैं? गुरुजी, हमरे बाबू अंडा देथी। क्या? अंडा देते? हाँ गुरुजी, हमार का मतलब, हमारे बाबू अंडा की दुकान ही है, जब कस्टमर आवत ही तो उनका अंडा देथी। अच्छा, तुम्हारे पिताजी के अंडा का बिजनेस है? हाँ, हाँ गुरुजी। मास्टर साहब, हमका काहे बरे बुलवाए हैं? तुम्हारे बच्चे पढ़ने में बहुत कमजोर हैं। मास्टर साहब, लिखे में तो तगड़ा है ना? लिखे में? लिखे में तो और बेकार है। कल इसको मंटू को बोला था कि गाय पर निबंध लिख के आना, तो क्या लिख के आया था पता तुम्हें? गाय का चित्र बना के उस पर निबंध लिखा था। इतना बेवकूफ है। मास्टर साहब, एनसे अच्छा ही काम करी थी। कल हमरे दादी छते पर रही थी। हाँ। हमरे दादी के पैर में दर्द है। हाँ, हाँ। इनका कहे दादी के नीचे छोड़ दे। हाँ। तो जानता का करें? का करें? बारजा से लटका के दादी के नीचे छोड़ दे। दादी नीचे गिरिन और ऊपर चली गई। 11 दिन बाद उनका तेरही। तुम बाप बेटों के चक्कर में मैं कहीं ना पागल हो जाऊं। चलो अच्छा, तुम लोग जाओ यहाँ से, भागो, जाओ, जाओ, घर जाओ, जाओ। अच्छा ठीक है मास्टर साहब, हम लोग चलते, जय राम जी की। जय राम जी की, जय राम जी की, जय। सारन जैसे बाप वैसे बेटवा सारन।